का है, ये बोला? का बा? ये बताओ, का करे तू जाता है, महुआ रखा बैठा है, कहाँ जाता है तू? अरे, चकरोट जाई ना का यार? अरे यार, महुआ देखा था कि नहीं तू? महुआ तो ढेर देखत है, गिरत तो है। भुइयां में रस्ता में जौन काढ़त है का? आज हम कहा था यार, खरारा लेके बाहर घूमू, कह दे नहीं, बिन ले यार रस्ता के। हम भाई अपने समय बिनब ना। अरे समय मतलब ही का है यार कि मतलब एक ही आऊ जाब ना करी हम का? तो ठीक से आराम से जाया। और एकरे बाद देखी देखा जिन पर जब तक महुआ गिरे जाए दिन। एक ध्यान दे ले हा। तो जवन कहा थे नालक मसा ऐसा है ना, तो ढंग के बोला करा, समझे कि ना? हम कहते बाहर ला अपन महुआ की, समझे? हम ना बहारब। ना बहारबे तो आउब जाबे की, अखिया मून के आउब जाब। अब आया देखत तो है हम। हाँ, अब अब निकल ले जा। फालतू हमसे बहसो जिन करे, जान ले का। अब भाई, हम ज्यादा बोले, एक हाथ भाई मारा ना भाई, नाचे लगे, मुंह ना सनका है, समझे ना? तो ऐसे हम जितना कही हमारो सुना कोई, समझे कि नहीं? गेहूं काटे ऐसे मना ही ना मिलता, वो भाई नौटंकी करता है। बता, बता, महुआ काट बे तू। खरारा लेके बाहर ले अपन महुआ ना। हम ना बहारब भाई, अपने समय बहारब हम। बता, बता तू। हटा, निकला, चला। एक महुआ काटा जिन। चकरोट खड़ा ही ना हटब, का करबे? ना हटबे? हाँ, ना हटब। अरे तो भाई हेंगाऊ देब तो कहियो जान ले हम। कौनो खेत है हम तो हेंगा देबे हमका? तो का हेंगाऊ? उहे कहत है। खेत भाई नहीं हेंगाऊ आए ही हम। शरीर ये तो हाँ दिखा दिया, इसे तो लागत है। महुआ काटा जो रहते। एक बटोर आगे ले बड़-बड़ बोलता वहाँ पे तू। ना बटोर ले, ना आँखिया मून के जा पैसे, का करबे? हाथ निकल गया ना, हचक देबे गोदा, इहो जान ले। चला भागा निकला। निकुलियम डाल दे, गोदाहा तोरे भाई ज्यादा बोली हाँ, डाल देबे। कोई यहाँ बड़ा उ बना है। मसा ये शरीर लइके कानून करता है। काटा जल्दी जल्दी, छुट्टी मिले गेहूं तेहूं से। गेहूं एकदम ही गिर गया हमार, काटा होए ना। काटा ना होए, ई बरे कही त बियाह कैला छुट्टी पावा आवे, काटा होता घूमा तू आपे आराम से। हाँ, ई मेरे भाई करे घूमत है का? देखत तो है, बियाह के हम कल आइले, हम काटत है, आपे घूमत है आराम से। एमा पेड़ कहाँ बा, पुलुई कहाँ बा, कुछ पता ना चलती है इहिन। अरे गेहुआ काट के धरा, पेड़ पुलुई का देखबा है तो ठेसरे मड़ाइन का। कटाऊ चाही मड़ाइन बड़कुआ है। कटे ऐसे भगवान मारे यहाँ गिराए दे, यहाँ काटत जात है, का करी। हाँ, हो ले तू ले, हाँ यार, बतावा ले यार, एक बटे चार हिस्सा के तीन हिस्सा काट डाले, एक हिस्सा बचा है, हम तो कहा थे भैया ठेसर बोला के मरवा लीन जाए तो। एक काम ना करा। का? अवधेश चक्की बोला ले, तुरंत ही पिसा के पोऊ खा ले। अरे, वो जाँत खोलाए हैं, वो छेनी हथौड़ी, ओकर जाँत छिनवावत हैं भाई, आउत न पाए हियाँ। हाँ, जाए भाई, बोलाए, आए हैं, ये भौकाल मारत है। कटावे जिन कहा गेहूँ। अरे यार, कटावा जानत है, खड़ी रहत तो काटे में मजा आवत है, ओलरा, ओलरा हमके ना मजा आवत। खूंटे सूटी गड़िया दूसरी के में। हाँ, तो हम वहाँ बहुत सही रहता है का हमका? चला ठीक है, जौन हो काट ले, काट ले, चला आलू बैठाओ, कचालू बढ़िया बनाओ, खावा जाए। आ तोहका कह रहे जा मनई गिन के ले आवा, ओकरे बाद घूम के लौटो वहाँ पे मनइयो ना पाया। अच्छा, मनई अफराद हम कहत ही, सब आपन आपन ले भाग, हमका मनई कहाँ मिलता है? जाबे हेरबे तो मनई मिली, तोरे घरे बैठे बैठे तोहका मनई मिली है, बतावत है। यार, इनका समझाओ, मनई कहाँ मिली है? जब आजकल लौंडे देख देख नया नया बियाह करता है, मतलब देख देख अपने मनपसंद के, तो कहाँ के अइहे गेहूं काटे दूसरे के? ना तो वो कचालू बना खियाओ ना, दुबरान जाता है तू, देखे पतरा गया है ढेर। वैसे कहत यह है, छठुआ बियाह होत है कि अब चैती दूसरे खेती में काम करे के राजी ना होत है। पहले जमाना दूर रहा, दूसर रहा कि खेती में सबके काम करे चली आवत रही हैं। हम कहते तू ही ना कटाए सकत रहा है। अरे यार, अब आपन काम उम करे में थोड़ा अगूढ़ लागत है यार। यार, सबका से आपे काम करे में कौन शर्म, तू कहता अगूढ़ लागत है। नहीं, दूसरे काम हमको करे में ना शर्म लागत, आपन काम करे में शर्म लागत है। तो दूसरे के हम तू जा करा, और जेकरे के हम जाबा करा, ओका एमा भेज देता हूँ। सारे कहा दिन कहा से तू पैसा ले ले है। पैसा ना भाई, केहू गाँव भौजी कह दे तो ओकरे के हम चला जाबे तू। कमजोरी है हमारे, किसे तो हमार कमजोरी जानती है? वो तो हम जानते तहार आदत। ये कमजोरी हमार ज्यादा वायरल ना करे, हम बता देते हैं। जा का चलो, चलो बना के धरे रह, काट के आवत है, सबको खावे। का खुदे कचालू एक मुँह है तीन कोने के। तब का आया हियाँ बतावता कचालू बनाए ला, बहुत मजा आए के आया है, बतावत है। अरे काटा जल्दी मार ली, नहीं तो फिर आन्ही पानी है 13 तारीख का, बहुत तगड़ा जबरदस्त आन्ही है। अरे तो कौनो मशीन ना आ गई काट दो हम जल्दी जल्दी। एका जल्दी, ये तो सार गिर गया, नहीं तो एको मशीन बुला लीजिए जो निचवा से काट के भूसा उसा सब बनाई देत है। अच्छा, ओकर बोलाइन लेबे, तू सब कही लेबे। रुपया कतौ ना जेबे, मशीन बोलाए लेई है, ओकर रुपया के दे? तोरे बाबू दई है, जौन बे बकाया के यहाँ दे के। ठेका ले हैं हमरे बाबू तो का जिंदगी भर के ना। ठेका वो का लेई हैं? मनई पौते ना, ना चला मशीन बोलावे। अरे काटा यार, जल्दी काटा, तू सब हमार बकताई सुने लागत है, तू सब। का करे हियाँ चला आया हम, का करे आए हैं हियाँ? अरे यार, ये देखे मतलब का होता है, कितना कटा, कितना नाहीं। बस ये देखे में नीके लागत है, चली देखी कितना कटा है। तू यार बहुत ज्यादा कहा से, ये एडवांस बोलता है ढेर। तू काहे ना बोलता है एडवांस पे? वे कहते एडवांस बोलता है। एक हाथ पड़े ना, नाचे लगबे गोली जैसे ना भनभनाई की। अरे तो चलो जना, हाथ में हमरे दरेती हुआ है बहन। हाँ तो जात है ना, दरेती के ताव ना दे ज्यादा, समझा? आ जा बहुत। ना काटे ना कुछ है, यहीं ही है। और मौलवी? अरे दया ना भाई, मूड जिन खराब करे। और मौलवी? बहुत ज्यादा दिमाग खराब करत है, घूम के आई थी। मौलवी! चला जा रहा है जब।